कैसे दीदी, बड़ा तैयार हो यार यहाँ? का करी भाभी, जानती है, जौन तोरे जीजा फोन करे रहन एक दाईं, कहन रुका, पता ना केहू फोन वोन आ गए रहन है, कहन रुका इनसे बतला ली, त करत ही फोनवा। अच्छा, घरे लिया दिए का? अबे पता ना है ना, फोनवा करें तब जौन अटे बतलाई त पता लागे कि घरे फोन करे रहन, काव कहत रहन। अबे दुइयो दिन ना आए भवा, ओनहू ना रहे पौतन बिना तोहरे। पूरी बतियो ना करे है ना, फोनवा कट गया, फोनवा करें त बताई। कहीं तुम देख लेना ना। देखा करत ही हमहिन चलते कैले। हेलो। हाँ। हाँ, का भा, काहे फोनवा काट देहा हा? अरे आवत है, भैया के 2 जन डंडा कह के यार, बस पहुँचे वाला है। कहाँ पहुँचा हा? जल्दी आवा, केथा बरे कहाँ तैयार हो यार, हम तैयार हो बैठी ही। अरे यार, चल घूमे चलेंगे। अच्छा, कहाँ घूमे चलबे? अरे वो जो अंदर गया हुआ है, पार्क वार्क में कोई और हुआ। अच्छा, पार्क में चलबे? चला ठीक है, आज ना कम से कम तू हमका पार्क वार्क घुमा देबे। का करी ना घुमाए, तब मारा तू कहा तू कहा यार, बना जाते। चला ठीक है, कम से आवत है, यहाँ ज्यादा 2 मिनट लागे। चला ठीक है, आवा जल्दी, हैं, 2 मिनट में पहुँचा, हम एकदम तैयार रही। अरे दीदी, आज पार्क घूमे जाती है फिर? का करी भाभी, जानती है, जौन अटे आज पता ना कहाँ से पूरब से पश्चिम उगा है भगवान। चलो ठीक है, फिर जा घूम ले और हम जाए का काम है। चला भैया, अबे कुछ काम है बहुत जरूरी। हाँ, का बताई, आवत है, रात में दो ठे ऊँट लड़त रहे हैं। हाँ, और पता ना कहे पगलान उगलान रहे, वही लड़े लागे तो वहीं से बगलिया। हाँ, हमरे कह दिए बाटन दो। पगलाना का सारे? उनके बताई ना, कुकुर काट लेना, वो सनक ग बाटेन उन्होंने। भले हम बगलिया के आइए ना, सारे काट लेना, और काटे दौड़त रहे ना, दोनों आरपीजी रहे, बाल बे लड़े ने। हाँ। हम चला ठीक है, वो निकला जाए फिर। चला जीजा, फिर जा, लेकिन जल्दी आई जाए, हाँ? अब हम जाते का तुमको कुछ काम है। तो हाँ, सोचो का कुल काम पर रहत, का जाने कौन काम रहत, जब आई तब हियाँ पहुँचना है तो निकल के भागू ना। नहीं, कुछ काम बाटे, अब दीदी के लिए जाते हैं, हाँ? अब का बात है, उन तो का बाटे कामे, तो जा फिर घूम। चला, तई समझ तू आज जाऊ, जहाँ जाऊ, खाना साना बनाए रहू। हाँ, हाँ। आज लिया के जाबो कर। हाँ, ठीक है, लिया जाबे तो जानते ही लिया जाबे, लेकिन चला ठीक है, बाद में बतलाब। चला ठीक है। भौजी हो, जौन अटे जात ही घूम टहर के हुए, फिर जौन करे का कइला, हाँ? हाँ, हमका जौन करे का कइ लेबे जा। चल तो भैया, इतना समय ना आया। चला ठीक। चला, चली फिर। चला, बहुत लबर लबर करत रही। आज काल नहीं कहाँ से तहार मने कही गया पार्क और घुमावे के। अरे घरे रहत ना घुमाए पाए माई घर के मारे, लेकिन अब नैहर में जहाँ कहू तहाँ लिया चलो तोका। चला ठीक है, रतिया गेटवा बंद कर दी। का बात, और भौजी बाटी अंदरवा? अरे हमरे भाभी बाटी का भरस के उठा देबे, कम से कम कुकुर बिलार के ताड़ रहे ना, कुकुर बिलार चली जाए खाना पाना खा ले। हम जान दे तोरे भाई के चला कहाँ तोका पहरेदार बनाई के। आए फिर कहाँ कई दिन हम भौजी के रखा हुआ जान धा धा। जाना जो लग भाग जाता है। चला अच्छा, देर दिन करा। चला केथा चलबे? ए, आपा रामचंद्रिया ला जाई ने। आए भैया, ऐसी चलबे? हाँ, ये देखत क्या 5 मिनट ना लाग, साँटे चला आवत है हम सनसनाई के। कैसे आया तू इतनी दूरी? ले, आए बैठा देखा भाई, दिखाए कैसे आए हैं। चला बैठा तो भाई, देखा। पहुँचा तो 5 मिनट ना लागे भाई, पहुँचे स्विमिंग पूल। आए भैया, हमारे पे गंठिया ना मुड़त है, हम चलब कैसे? अच्छा, एक काम करा। हाँ। तू फिर चला पैदल है, कौन बहुत दूर है यहाँ, तो हम जानते ढेर ना करा। छोड़ा, हटावा, हम जाबे ना करब। हम खड़ी कइ दे, हमार को, चली, चला, ठीक है। हमार गोड़ ना पिराए और बढ़ गया है, ठीक है, चला। हाँ, हम पैदल चली जाबू, हमका मंजूर है, लेकिन हमका ई तहार साइकिल ना अच्छी लागत है। चला, ठीक है, स्विमिंग पूल चलता है, तनी कायदे में चला, ऐसे लागे नहीं है, बीबी। हाँ, पार्क में ऐसे जात है ना, मने, हाँ। देखो, कोई ना, मतलब, मोबाइल वोबाइल, टीवी उवी में देखे। अब दिखावत रहो, उसे सब बैठे रहते हैं, सब पीछे लबर जबर ऐसे, ऐसे करत रहो, ऐसे करत रहो, हाँ। सबका का जरूरत है देखे का? अरे, सब ऐसे करत रही तो देख लेबो, खुद ही नहीं चेंज करबो। भैया, हमरे बस का ना, नहीं सब करे का। तब का जा रही है स्विमिंग पूल, ये कहे देहात उहात के लड़की ना समझ में सब आवत। मनई हुआ रहत है, लाजो शरम रहत है, कुछ नहीं। कुछ नहीं लागे, चला देखू। चला ठीक है, अगर गए। सब शरमाइए, तू शरमाऊ बस। गए भैया नाना कब हो, जब चलब देखब तब पता लागे। खुदे समझ में आ गया। चलते ही अब उनके लगे फोन लगाई थी। आज हमरे नंदियो चली गए बाटी, घर एकदम खाली बाटे। और चलते ही बतलाई, उनका बोलाई का जाब महू घूमे, उनहू ना बाटेन घरे। रुको तो। हेलो। हाँ, हेलो। का हो, कहाँ बाट्या? बस घरे यही। घरे बाट्या? हाँ। कहा तो यार, बहुत बढ़िया मौका है, चलते घूम आई। नहीं। हाँ, हमरे नंदियो ने चली गई, मेरे नंदोइया वारन कतौ लई गए उनका। और घर केहू ना बाटे, और तो चलते घूम आई, काल बड़ा बहुत बढ़िया मौका मिल गया बाटे यार। हाँ, तो घुमाई दे, एगो पार्क बचा बा। वहीं ले चलो घुमाई दे। हाँ, तो चला, ठीक है। ठीक है, जल्दी तैयार हो फिर। हाँ, बस हम जाते हैं। हाँ, फोन एक बार कह दे, हाँ, नहीं फिर चला हम गेटो के लगे रहबे, हाँ, ऐसे इशारा करे। ठीक है। ठीक है, फिर हम तैयार हो जाए, जब वो गई तुरंत तैयार हो लागे। चलो ठीक है, ठीक है, रखी। हाँ, रखा। चली देखी तो कहे रहन गेटवा पे खड़ी रहू, अबे अउबो ना भएन, इतनी देर होइ गवा। और जल्दी कहे वही आवे के पता न कितना टाइम लगई है। अबे आइन ना, का करी, चोरी छुपा वाला काम ठीक ना रहत, इनका बोला इनके समझी में ना आवत बाटे, जल्दी चला आवे। ये गाड़ी बा देखात भी लागत है, का बता। अरे, कैसे टाइम लगा है, देखा, घुसेड़ जिन देहा। का भवा तो और टंगई के बीचों में कहाँ ले चला आवत तो का जल्दी आइए, हाँ, तो बहन। जल्दी आई है। चली कहा दी? चल बे, बताओ तो जानता सब घर खाली कर दिया, जल्दी चला, जल्दी चला। हाँ, चला। नहीं रुको, गेटवा बंद कर दी। जल्दी बात करा। इतनी देर से ये डेहरी के लगे खड़ी यही लखत ही, इनका टाइम, हाँ, आवत ही। चलो, चलो, देर ना लगाओ। हाँ, बैठत ही। चला। जल्दी, जल्दी चला। यार, खुल्लक नजारा कुछ और है ना? अरे यार, ई कौनी चलता हा तू? अरे तोहन यही बिना मतलब शॉर्ट कर लिया, जल्दी जल्दी होना है, पैदल ज्यादा चले के पड़े। अच्छा, ई मतलब आ। हाँ, दिखाता है, वह जो टावरवा दिखाता है। हाँ, हाँ, वो हाँ। है ये यार। हे ऊ? हाँ, लेकिन सेवारी के मजा देखा कुछ हल्का ही। अरे भैया, मेरे नाड़े चलता, हाथ पकड़ ला ना, भार आए पर। घोड़ैया बैठा ली ना। नाही, घोड़ैया उड़ैया जिन बैठावा। हे, हियाँ लेकिन बहुत अच्छा लागता है, एकदम हरियर हरियर कुल, इतना अच्छा लागता है, का बताई। तो पार्क में कितना अच्छा लागे यार। अब यहीं से जाने लगी पार्क का यार चालू हुआ है। ऐसा रहत पार्क? अरे, मतलब धान ओन ना लाग रहे। अच्छा। लेकिन ऐसे नजारा रहे हरियाली। चला ठीक है, जल्दी जल्दी चला बे, कबो देखे ना, ना कम से कम देख ले। जब ई सब इतना अच्छा लागत है, पार्क कितना अच्छा लागे। चला बे, घरहूँ चला गया है, तोका लिया जाए, ये जिन सोच अगर अच्छा लाग जाए ना, तो हम जाबो अब ना। ना जाबो तो यहीं से लिया चला, घरहूँ लिया जाओ तोहरे। चला। चला, तू बहुत ज्यादा ही बनत है। आओ। या, ई का भवा? रुका, रुका एक मिनट। ले, तेल है खतम। तेल खतम होई गवा? हाँ। अब का करी, गाड़ी लेके अरे रुकबू तब। हमका। हमें तो चिंता करबू तू। ले, परसियो हो गए। तो है ना रहे परसियो, जानता ही तो परसियो ना, लेकिन चलो ठीक है। अब जल्दी जल्दी में कर, तू फोन करो जल्दी जल्दी, हम तैयार है, परस भूल गए हुई। ठीक है, हम पैसो ले ही। ले है? हाँ, पैसो ले। तो फिर कितना चिंता करती है, चला। लेकिन फिर का करबे, गाड़ी यहीं खड़ी कर दे। गाड़ी ही खड़ी कर, अब का करूँ, सवारी ना रखा दिया हमका एक चलो, पैदल चली हुई। हाँ, पर जल्दी करा। हाँ, जल्दी जल्दी चला। जल्दी चला, और देर ना लगावा। जानता है ना, कमाइए धरे ही उनकर तोहरन पीछे लगा फिर कौन है? आवा, चला फिर। पकड़ा हाथवा। चला। देखा गिरे दिन ना लग बाहर आई परा। अपना देखो, हमका जिन देखो। हाँ, मेरे डाँड़े आवत हा। अरे, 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 अरे। तू तो हमका लग गया, भाई, माँ करी। तोहन के थामे के चक्कर में देखा दिया लाग गया। हमरे माटी साटी यहाँ जाता ही पार्क में, पता नहीं, मनई का कहिए। कहिए यो लग गया तू। चला पौतिन नहीं यहाँ गोजरेस, बतावत यहाँ कानून दुनिया। गोजरेस, गोजरेस जिन करा, हम करिया टेढ़ हो गया, तू पार्क का लग जाता है, तोहरे चक्कर में हम गिरी, तोका पकड़ा जात रहे, लड़बड़ाए को हम हो गए, तोका पकड़े हम निकल गए। उमुर होइ गए, उमुर होइ गए, चल गया, चल गया। ना साइकिल, ना गाड़ी, सोझा मारत हाँ, कहेन जल्दी पहुँचब। यार, तू हमका जौने जौने सपेता की, एह की, ओह की लिया के चलता, हम कहीं कहाँ लिया के चलता? अरे रुकबू, तू तो चली जात यहाँ जाने यहाँ कुछ। ए हो, ए, ई का बाटे? ई छोटका स्विमिंग पूल आटे। जैसे समुंदर एकदम लागत है। समुंदर ना, काबू बूड़ के मर जाबू तू एमे। तो हमका कौन जरूरत है जाए, हमका किनारे किनारे लिया चले। भाई, ये बहुत नीक लागत है। हाँ, नीक तो लगता है बा। न हो तो बैठ के बतलावा जाए इसके। जहाँ हमरा लाइक निकरा, पहले हुआँ चला। हियाँ बतलाए के जो हमार टाइम खराब जिन करा, घरे पकड़ी जाब ना, फिर बचौबो ना करबे। आवा चली जाए। दुई का सोए बतला ले तो और जो ना है। चलो, वहीं बैठ के बतलाए हुए आराम से। चला। हाँ? हाँ, चला। हियाँ से आओ, चली जाओ, हाँ। पैसा ले आया ना? हम पैसा ले बस ठीक है। देखी कौनी कहीं चली, इतना पानी भरा, कैसे हमका लिया के चलबे, कौन कौन रास्ता लिया के आया? पहले देखा नाव लागत रहन है। हाँ। अब नाव वाले सब खत्म हो गए। तब मरी गए? हाँ, सब खत्म हो गए, तब नाव ना है ना, तो यही थोड़ा बहुत पानी है बस। चला भैया, तोहरे साथे काव काव झेलब, चप्पल हाथवा में लइला, नहीं टूट जाए तो। नहीं कहती है, हमरे देख कर चप्पल है। चप्पल वहाँ, ई मामा वो पकड़े रहे ना, गिरत तो। नहीं, गोड़ा थोड़ा पैरा ना आवत हमका तो। जवन जवन गति है, इनके साथे घूमे का होत ही, मारे हमका एकदम से बर्बाद कर देता। हाँ। ये बहुत गरू है पर, माने मोटवा रही, देखे ना है। चला। चला भैया, ये देख ले। आई गया, पहुँच गया। ये सुबह तक पूरा पार्क है, पार्क का देख ले। ई पार्क है? अरे, और का, इतना बड़ा स्विमिंग पूल देखा दिया, हियाँ सुबह तक कितना कमल खिला है, मन पहले देख ले। हाँ, देखात तो बाटे, बड़ा बढ़िया देखात है। नजारा बहुत अच्छी है हियाँ के, लेकिन बशर्ते एक ही गलती कइ दे हम तू। का? थोड़ा जल्दी आई के। अच्छा, अच्छा, जल्दी आई गए, हिस क्यों ना देखात है ना? आ रहे हैं, हाँ, लेकिन टाइम ना जानत रहे, टाइम हम भुला गए रहे, 3 बजे से चालू हो संझा कहीं। 3 बजे से? हाँ, तब मनैया आउ चालू करत। अच्छा, हाँ, शाम की रहत है तो मौसम बहुत अच्छा रहत ना, मौसम अच्छा रहत, लाइटो वाइट लग जाती है, कुल अच्छे, जौन जौन लाइट लगा है पे कहाँ, सब ऑटोमेटिक ऐसे चले लागत हैं कुल। चलो ठीक है, लेकिन अनजान जगह ये देखा, हाथ होत पकड़ ले। या देखा, शमशान घाटो है। शमशान घाट है हियाँ? हाँ, हियाँ चिता उता जलाई जात है। अरे भैया, हमरा बहुत डर लागत है, हमका पकड़। रात बहुत शमशान घाट का। अरे, हमन के बा ना है बहिनी। नहीं, ई में फूके तापे यहाँ जानत हो तो ई में होए, अबे उनका जीव ई में बा। कुछ ना, इनका दाह संस्कार हम स्विमिंग पूल में कइ दे हैं यहाँ। ई स्विमिंग पूल में? ई सब करत रहत हैं, मतलब एकदम पवित्र है ना ई स्विमिंग पूल। जौन में सब नहात हैं। ई नहाबो करत हैं, हम सब दाह संस्कार कर देत हैं। फूंक ताप के हम बहाव देत हैं। तो भाई घूमा जाए, संझा घूमा जाए, चला ना हो कि मशीन है, वहीं बैठी बगल गया। भैया हम घूम लेन, हियाँ जानत ह मनई फूंका जात हन, कानी कौन जौन पार्क आटे, और जौन आटे हम स्विमिंग पूल है, सब चीज ही एक जगह है। अब हम घूम लेन, अब हमरे बस के ना ना, हमका लिया चल, हम बहुत थक गए ही। चला फिर तनिक आराम कर लेंगे, फिर चले। पैदल लिया के आऊ, हमार गोड़ हाथ पिरा का ले दिल, वो कन्नी बैठा ली का? बैठा ले तब ठीक है, रहन के आराम मिल जाता है। हमसे गरीबे बाटू, तोका हमका खुदे लिए चाहिए। तो हो का? हाँ, चला ऐसे तोका हम सपोर्ट से ले चलते ही। चला ठीक है। चला वही, चला वहाँ मशीन है, वहीं चला बैठी जाए। पहले एक बतावा, हमका लदे के चाही तोरे ऊपर, तो तू हमरे ऊपर वजन दे दे, हम खुदे टेढ़ भए ही। तोका खींचत ही। ऐसे, ऐसे खींचत ही, हाँ, ऐसे, चला। चला, ठीक है। देखा, जुआ काटत है, का हम रही हैं? जुआ किला ना आटा, हाँ? का जानी कहाँ भैंस के बीच में सोवत है। वो भैंस तो ही ना, वो क्यों ना आटा है? चल, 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 भैंस चल, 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 हमका घुमावा पहले। हाँ, चलते अभी बहुत दूर है, अब चला, चला, थक जाए वो तो, ताकि समझो? बाबा ये करता है, तू कह रहे घर जल्दी छोड़े हमका। हाँ, चला। चला। हमरे थकाई लाग गया, हम जात हैं। अरे यार, रुक बे, बे, रुक बे। तू आज बे, आज नहीं, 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 नहीं। हाँ, देखा? वो एक मेहरारू आई, देखा? हाँ, बे, आवत तो, हाँ, बे। देखा, कहत रहे ना, एक दिन लिया के चला जाब, तो तू रोज, रोज अउब्या, हमका लिया के ना अउब्या। जब हमरे तोहरे ना आए, त का करब? रोजे आवन के पड़े अब। हाँ यार, हमें तो अबे रुका थोड़ी देर ना, हमें तो कहीं अंग्रेजी नंग्रेजी ना आवत ही। सही बे? और का, दूर दूर के लड़की आवत ही, ये मेहरारू लड़की। सही कहा थे बे। चल, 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 भाग, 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 भाग। हे, ऊ किया देखात है, एक मेहरारू मनसेधू बैठा हैं। ये जोन बैठा हैं? हाँ। अरे, पार्क वार्क में ये सब होवे करत है, सब आप, आप प्रेमी ले ले बैठे रहत हैं। इहे सब तो कहे रहे ना, हमका ई सब चौचाल ना अच्छा लागत। अरे, तो का जैसे हम तो होई, उन्हों दू जने दू परानी हैं, लेकिन उनसे का मतलब है? पार्क वार्क में ये सब होत है। जौन हंसा बोला, जौन करा, मतलब सब देखत सब सुने देखा है, एमा कुछ ना होत। वो अपने में मस्त रहा, तू अपने में मस्त रहा। चला ठीक है, चला देखी तो। चला वहीं बैठी बगल में। चला।